ससुरे मा सास मलकिनिया, बलमा मोर राखे मलिनिया। दिल्ली मा लइके जमिनिया, बलमा मोर राखे मलिनिया। बस नानी, यहीं ठे बैठ के गौनई गाओ, अउ कौनो तुम्हरे धंधा थोड़े है। अरे तो एमा कौन अम्मा खर्चा लागा सासू अम्मा, रोटी बनाई त बैठी अपन गाइत है। आज हमरे भौजी का, आज हमरे अम्मा बप्पा का सबका बहुत याद आवत है। नैहरे का बहुत याद आवत है। त्योहारी अबे तक का आई नहीं तुम्हरे नैहरे से। टोला मोहल्ला में सबकी बहुरियन के खिचड़ी आई गई। देखा अब्बे फोन करबै अम्मा, कहि द्या पठाई दियो। फोन करके नानी बोलइहैं, तुम्हरे महतारा का नहीं जानी परत का? बनती तो बड़ी होशियार, बड़ी दिमागदार सब जनी तुम्हरे भौजाई लोग। अत्ते का नहीं जान परत कि त्योहारी पठाई दई का? तुम्हरे भौजाई उनके त्योहारी आए न गई होई? सुपनखा की बिटिया, बात कर लियो फोन करके। हमारी जेठानी बहुरिया उनके सबके, देवरानी के पतोह उनके सबके त्योहारी आई गए, तुम्हरे नहीं आई। जनतू हमार कतनी बेइज्जती होत, नाक नहीं रहि जाते तुम्हरे चक्कर में यहाँ। ठीक है अम्मा, आज हम बात कइ लेबै, अब फोन मिला के बात कइ लेबै। कौनन कौनो परेशानी में होइहैं ई फिरी, के में हम ना होए भैया कहिया। अब दुई जने तो बम्बई में ही हैं, बनवारिन भैया टहल बूत करत है, कहा त्योहारी दिया में, कहा घर में काम करे, कहा खेता में करे, कहा टहल करे जाए। उन्हन का ताके अल मनई कहाँ कहाँ दौड़े। इसे हमसे नहीं मतलब है। आखिर का तुम्हें भौजाई उनके त्योहारी ना आई गए होई? टेम निकाल के त्योहारी लावा जा, त्योहारी आ खिचड़ी आही, त्योहारी ना आई। इमा टेम न टेम से का मतलब? बहिनी बिटियन खातिर टेम निकारे इनका परत है। कहि दिया अपनी महतारा सुपनखा से, अब की निकी तन से तई मजे के त्योहारी भेजवइहैं। हमारी देवरानी के पतोह उनके देखो कत्ती गठरी भर भर के, बोरिया भर भर के आवा सब चीज। आ साड़ी धोती फन्निया खा 2-2, 3-3 हजार की सासन का साड़ी अउती है। आ तुम्हारी महतारा भेज देती उल्टा सीधा ऐसा नहीं। कहि दिया अच्छा अच्छा तई साड़ी भेज दिया है, तई बढ़िया सा, आ जौन है नए अपन चाउर कुटाए के भेजिहैं नए, आ उर्द के दाल, आ सब धुंधा प्याड़ा, सब बना बना के भेज दिया है। तुम्हारी तीन तीन पतोह है, तीन तीन बहुरिया है तुम्हारी भौजाई। बड़ा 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 तो करा करतू है, हमारी तीन तीन भौजाई, तीन तीन भौजाई, यहाँ कुछ पता नहीं चलते, कब त्योहारी आवत, एक गठरी लेके चले आवत तुम्हारे बनवारी। सही कहे रे अम्मा, सबकी भौजिन की, सबकी देखेन त्योहारी आ गए, इनके मइके सबे कुछ नहीं आवा। आ कहि दिह, हमारी नंद कहिया बढ़िया बढ़िया भेजा, हमारी खातिन कपड़ा बढ़िया बढ़िया सूट मंगाई लिहा 4-5 हजार वाला। ऐरा गैरा सूट हम नहीं पहिरी था। अबे देखा फराक सूट जौन है, ये जौन पहिने है ना, अबे 2000 का फराक सूट आए, अपनी महतारा सुपनखा से कहि दिया, 5000 का सूट भेजिहैं हमारे लिए, ठीक है? ठीक है, कहि दिया। अबे हमारे भैया कहता नहीं ना कि जौन है कि 5-5 हजार का कहो का सूट भी आ जाए। मने कैसे तुम्हरे भैया का नहीं ना? ऐसे तो बड़ा लंबरदार बना सबका, तुम्हारे भौजाई होरी सबका। ना भेजिहैं ना तब कि तुमका घर से भगाई द्याबै हम। ले अबे दूसर बहुरिया, दूसर भौजी लउबे बड़े घर वारन का। सुन ली हमार बिटिया का कहिस, मजे त्योहारी मंगाया, 5000 का सूट हमार बिटिया खातिन मंगवाई दिहा। अब साड़ी धोती हमारी खातिन 2-2 हजार वाली मंगाए, अपनी खातिन मंगाई लिहा। अब हमारी जौन है जेठानी खातिन मंगाई दिहा, बिटिया सास का अपने बताई दिहा सुपनखा से फोन करके। ठीक है सासू अम्मा, बताई द्याब। चल रे अम्मा, अब खाना वाना जल्दी से तई बनाई लिया, भूख लागे है। सूटर बिकाए वाला आवा अम्मा, लई दिया चला तई हमका। अब जब तक शादी ब्याह नहीं हुआ तो अच्छे से पहिरा ओढ़ा दिया अपने बिटिया का, ब्याह हो जाए चली जाई फिर ससुरी अपने। का करी, सूटर उटर तो लइके हियाँ रह दे, अब देखा के मइके से मंगाई लई था। सुन गुठली, अपने मइके से कहि दिस एक ठे सूटर हमारी बिटिया खातिन भेज दिया है, बढ़िया भेजिहैं, 1000-2 हजार वाला, जौने ठंडी वंडी ना लागे। ठीक है अम्मा, देखा कहि द्याबै अम्मा, भरोसा नहीं ना अम्मा, भैया बनवारी इतना नहीं कमात कि इतना कुछ भेजे सब कुछ। कमाए चाहे कर्जा काढ़ के लइके आवे, मने जौन फर्ज हो तो करइन का पारी। हाँ रे अम्मा, ई तो हमें ध्यान नहीं रहा कि सुटरवा मंगाए लई भौजी का नैहरिया से। हाँ चल ठीक है, भौजिन के नैहरे से मंगावे दे। आ नंद बच्ची, तुम तो जौन है कि हमारे नैहरे सब कुछ मंगाउतू, अब तुम्हार शादी ब्याह हो जाए, तुम्हारे ससुरे वाले ही बीत कहाँ तो तुमका कौनी बीत लागी? कौनी बीत लागी, कौनी बीत लागी का? हमार बियाह हो जाए तो तुम पंचा खरीद खरीद दिहा। हमारे ससुरे वाले मंगाए से पहिले ना बोलबै। हम खुद अपनी बिटिया के सब चीज खरीद के दियावे, हम जिंदा हैं। हमार बिटिया के बियाह तो हुआ दिया, देख लियो कत्ती कत्ती त्योहारी भेजौबै। आँखी खोल के तुमहू देख लिहो। अरे का सब जने हियाँ काहे खड़े हो भाई? अरे खाना वाना बनाए भाई हुआ तो ला यार, खाना खाई। एक बात बताओ भैया, का तुम्हरे दुलहिन के नैहरे से सामान नंद का ना आवे का चाही? कपड़ा लत्ता, आखिर त्योहारी भेजे, खिचड़िन के हमहू कपड़ा लत्ता भेजे। कही तउन भौजी कहती है ने, ऐसे नहीं वैसे तुम्हरे ससुरे से कहूँ मंगावे, तुमका कही भी के लागे देव, कही भी जवाब देती। ऐसा कैसे ना भेजिहैं? बोल दिया ना फोन करके गुठला, बोल दिया अपनी महतारी हुनसे, बोल दिया अपनी भौजी हुनसे, सबसे खरीद के हमारी बहिनी के भेजें कपड़ा लत्ता, खिचड़ी के त्योहारी भेजें। हमार भैया है, हमका पता रही हमार भैया हमारिन कैती बोली। सुना ऐसी, फोन करके अपनी महतारी से, अपनी भौजाई से, अपनी बनवारी से, भैया से अपने बोल दियो, हमारी जौन अम्मा कहाँ है, जौन हमारी बहिनी कहाँ है, सब चीज भेजें, ठीक है? अरे तुमहू यही बीत बतलात हो। अरे तो कम से कम तुम तो समझे कोशिश करो, हमरे बनवारी भैया के पास इतना रुपया नहीं कमाते, 400-500 रुपया मजूरी पावत संझा का, यहाँ दिन भर काम करत, का का उ करे, का घर का खर्चा चलावे, का हमका भ्याजे, हमरी चंपो चमेली दीदी हो रही है, उन्हन का भ्याजे के त्योहारी, का का करे। देख लिहा भैया छोटुआ, यही भी जवाब दिया तो मेहरिया। तोहका तो उठौबे डंडा बहिन, लइके बहिन तुका, जो जतना कहा जात हमरे घर में वतना करू, और नहीं भगाई द्याबे तोहका। अरे भैया, जौन कहत हो करी डार करो। हाँ, तब ती नीक लागे। काहे खातिर कहत हो? कहा नहीं करब, हाथ ज्यादा चलावा करब। केतनौ तू देवता मनैबौ, हमरे जैसे नारी ना पैबौ। बगिया मा जाबौ त मलिनी पौबौ, बगिया मा जाबौ त मलिनी पौबौ। संगे संग माला बनौबौ, हमरे जैसी नारी न पौबौ। काहे एबित करत हो छोटू? अरे तुम तो लव मैरिज करे रहे, तुम तो कम से कम हमार ख्याल करा करो। सासू अम्मा नंद जी का ई भी तो हमका जौन है नहीं ख्याल करती, तो तुम तो हमका कम से कम हमारी तरफदारी करा करो। आखिर कौन गलती ऐसी कर दई तो घर भर हमसे नाराज रहत हो, फटे फटे रहत हो? तुमसे तो हम बहुत परेशान होइ गएन, बहुत। तुम्हरे भैया का दिहिन शादी में यहाँ, लव मैरिज करके हम खुद पछताए रहेन। का दिहिन, जबरदस्ती शादी एक कर लीन गवा है, बाकी कुछ न दान दहेज दिहिन, न कुछ दिहिन। लव मैरिज के चक्कर में यहाँ वो पाई गई छुट्टी। अरे कहि दियो, अब तौ दिन करे भरी भरी के त्योहारी। वाह, जिया हमरे छोटू शेर, जिया, बहुत बढ़िया बोले, बहुत बढ़िया। कहि दिया, जतना नहीं दीन कुल फ्री में बियाह कर लीन लव मैरिज के चक्कर में। यहाँ चला, हमरे बेटवा गलती रही, लेकिन अब दिए कुल अदा करें। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। बहनी भैया होरे, बिटिया होरे, जत्ते लोग ई वीडियो देख रहे हैं, सबसे निवेदन करी, कऊ लव मैरिज ना करेउ। लव मैरिज करके बहुत फंसी गए ना, बहुत पछताए रहे। देख लियो हमार हाल कौनी बीती है। बहनी भैया, उनका का सुनाऊ तू, जौनी बीत करे, अभी तो भागो ना। हम फोन लगाई देब बनवारी भैया का, कहि देब त्योहारी ले, उनके लगे जौन जूरी जुहारी लई है, का करी हम, ना वही जबरदस्ती थोड़े कहि देब, ई ले आओ, ई ले आओ, कहाँ से लावे ना भैया कर्जा काढ़ी के। सुनि लियो, जतना हमार महतारी हमार बहिन कहिस, वतना नाई, तो वही लागे तुम्हरे भैया के साथे तुमका भेज देब, दोबारा कबो लौट के ना आयो। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया, वाह वाह। कहि द्याबे भैया से, कहि द्याबे, जतना उनके सावकाशी होई लइहैं, नहीं चली जाबे, हमहूँ रहे अपन लरिका लइ लिया, चली जाबे। तो मैं यह लाग रहा था हमेशा, जब से लव मैरिज करें, जब से हमका घर से भगावई करत हो। अम्मा, खाना दे दियो, भूख लागी। ठीक है बेटवा, दई था खाना, आ बैठा हुआ है हमारे लगे, खवाए दई। बेटवा का बाद में खवायो, पहिले हमारे महतारी के निकारा, हमारे बहिनी के निकारा, हमका निखारो। बेटवा तुम बाद में खात जायो। का रे छोटुआ, बड़ी भूख लागी तोरे? अरे रहि जा, अपने महतारी के साथे खाई लिहे से। पहिले हमका पंचन का खाई लिए दियो, पहिले बुआ खाई तो दादी खाई। बुआ, हमरे भूख लागी, हमको खाना दियो बुआ, हमका भूख लागी। आ बच्चा, आओ, आओ बैठा, खवाई दे, रोआओ ना, आओ।